ई जात है बेईमान। अब तुहें का बताई, ससुररिया में जात है, गंधान है पूरा हो। तमाम सारी सराजी सबसे उल्टा सीधा ही बकवास करते, मजाक करते। बोलो ना भाई। अरे हमार सारी सराज है, हम ना मजाक करते, का तू करबियो? तुमका बताए तो सुनील भैया, एक जने हमार छोट भाई हैं। अच्छा। उनका भैया असो तई लगन में यहाँ शादी ब्याह कर दियन है। हाँ। ओहो, तुम्हें बताई थे भैया, अब वो कब्जम नाई है, पता नहीं का सारा दिना कुचुर कुचुर वही जैसे ओके मेहरुआ, अरे वो के मेहरुआ गई है नइहरे। अच्छा। अब वो मेहरारू जहिया नइहरे गई है, तहिया मोबाइल वो बंदा घरे खात पियत, हियाँ तक कि लैट्रिनिया जात है, झड़वा फिरे तो मोबाइल लिहा रहत है। अच्छा। छोड़त नाई, वही में सारा दिन कुचुर कुचुर, "हेलो, हाँ, कब अइबे रे? हेलो, हाँ, तोरे बिना हमार जियरा नाई लागत है, बताओ।" इन्हीं नोखे में बियाह हमरे छोटके भाई बा, हमरे लोग के तो शादी बियाह भा, हाँ? अब तुमका बताई थे, यहार वहार अपना और अपने दुइ ठो दोस्त के यहाँ लइ ले हैं, और सारा दिन यहार कोई यहार देख के फिर से हँसी हैं, कोई कोहार देख के बस देख देख टाइम पास करते हैं। अब मेहरारू उनके ही नहीं है रे, अब सोची थे कि ओका चला जाई और कहियो ले आई, लेकिन ये सोची थे कि यार कौनो मेर जब ये सुधर जाए, शादी ब्याह के बाद सुधर जाए, बहुत जने शादी ब्याह के बाद सुधर गए। मोबाइलियो में लगा रहते हैं भाई। अरे मोबाइलियो में तो बता, सारा दिन वीडियो कॉल लगाए, तुमका ना देखी थे तो चेहरवा तो हमार जरा ना या हुआ फलाना निमका ना किया जानी काव काव हमार छोटकना भाई करते हैं। अब उनका बताए थे, अगर उन्हें ना मारी सुन के मेहरारू, पंप मार दी, फूल जाइए का जान, मूड़े पे चढ़ी गए तो उतरी ना, हाँ, अघाय जाइए, हाँ। हेलो, हाँ जानू, का हाल है? अरे हमार तो ठीके है। हाँ, अरे तोहरे बिना जियरा हमार नाई लागत है, रतिया नाई कटत है। अब बस चली आओ। संदीप भाई का? भैया नमस्कार, नमस्कार। का हाल है भैया? देखात खात ना हो। अरे बस भैया, कहाँ का ये रहित है घरा, अपने काम धंधा में लगा रहित है। तो कौन काम करते हैं? खाली बोलत तो फोन कहाँ बिजी रहे अब? अरे अब तू फोन के बात ना करो भैया। हाँ। हमार बड़के भैया जे है ना, हमार बियाह का कराए दिहिन। अब जान पते मैं जग जीत लीनी, बियाह कराए दिहिन तो हमरे गाड़ी के पीछे लाग रहत है। जब से हमार बड़के भैया हमार बियाह कराए नी, जब से हमार जिंदगी एकदम नरक होइ गए भैया। हाँ। जैसे मेरे मेहरारू के फोन आई, जैसे के के फोन आवा रे, अरे अब अपने मेहरारू से ना बतुआई हम। हाँ, चाहे जे कहो यार, ओकर तुमसे का करेगा? अब बतुआई जाई थे, पीछे लाग रहे हैं, कहूँ इधर निकलब, कहूँ उधर निकलब, तब वो कहाँ ही से, कहाँ ही तुरंत फोन कोचे रही है। बियाह कराई दिनी कि मायने एकदम से हमारी जिंदगी खराब कर दिनी भैया। कौनो मेर तो खाली जान जो होत है बस। भैया नमस्कार, नमस्कार, नमस्कार बाबू। नमस्कार भैया। अरे कुछ तोहरे लोग तो इतना समझदार हो, होशियार हो, कुछ अकिल इनहू के दे दो, नालायकऊ कहिया, यह देखो, यह देखो। तुमका तोहारी अरे भैया, जान ले तो का, काहे डांटा तोहार? बर्बाद हो जाबो, तुमका बर्बाद हो कोई ना बताए। तो कहत नहीं रहे। अरे कहत रही। अरे भैया बर्बाद ना हो जी, अरे भैया बर्बाद नहीं, सारा दिन हेलो, हाँ डार्लिंग, तोहरे बिना जियरा नाहीं लागत है, अइबे कर। अरे जब अब आखिर जब ना का करे पठे धीरा, बताओ का करे नइहरे भेजी रहा अपने मेहरारू का? अरे तुम नवा नवा बियाह भवा, वतनो न बतुआई। तो घोर के पी जाओ, जाओ कफन बांध लियो, अरे चला जाओ ना। तो लड़े काहे लागे तोहरे यार, लड़े काहे भैया? ना बतुआई, कोनो बात ना हुए, तब ये जिम्मेदार होई है। ये तो कराई दिन होई गई इनके काम। अब भवा है, थोड़ा बहुत तो बतुआए, थोड़ा बहुत तो बतुआए। बतुआए के हम ना रोके थे बड़के भैया, हाँ। लेकिन बतुआ तो बतुआत हइया है। ई जात है बेईमान, अब तुहें का बताई, ससुररिया में जात है, गंधान है पूरा हो। ससुररिया में भी चार दिन शादी भय बा, ई गंधान घूमत है ससुर, कोई बाहर बैठ के फिर से देखो है, तमाम सारी सराजी सबसे उल्टा सीधा ही बकवास करते, मजाक करते हैं। जा, जा, जा। और हमार नाक काटे बोलो ना भाई। अरे हमार सारी सराज हुए, हम ना मजाक करते, का तू करबियो? तू करबो? लड़ाई लागे बताओ। तो झगड़ा का है यार? नहीं तो तू जाए के सारी सरहज के पकड़ के लटक के और झूल जाओ, जाओ झूलो। वही गोंडा चौराहे में, रोज धानेपुर, बाबागंज, गोंडा, बलरामपुर, महदैया पे हर छपिया घूमत ही हर बार। हम सब जानी थे, उड़े चिड़ी हमहू पहचानी थे, समझ गए हो? तू नहीं बतवात रहे अपने सारी सरहज से। तोहरे घटनाई हम घोर के पियत रहे। छोड़ यार, बड़ा है यार, जबान न लड़ा। अरे यार, मालिक तुमका बताए थे, ये जानतो का कहत है? कहत है, तू जब से चली गई है, हमार काम धंधा करे में कोई जियरे नहीं कहत है, मना कहत है कि हम ऊ जोगी हो जाए, जाए भिखारी हो जाए, मांगी, जा मांगो, जा मांगो, खाओ, तुम ही बजाओ, लटके हो, यहाँ वहाँ घूमे हो। अरे, तब लाए दियो और का, जब का कहा जाए, लेकिन अब यार। अरे यार, लाए दे भैया, कुछ कमाए धमाए, बियाह करा देन, कुछ चार पैसा बहरे जाए कमाए, तब तो ला दियो, का अपने मुड़ो बैठाए, का करबे? नहीं रुक इनके, हैं? तो चला जाओ कहूँ ना होता यार, काहे बोली सुना था? कहाँ चला जाए? जाए नहीं मना कहते घरा छोड़ ना के, जाए। कहाँ चला जाए? अब बर्बाद है, बहुत जन का देखे ना बियाह के बाद बन गया है, अब बहुत जन का देखे ना बियाह के बाद लइके तुम ही मांगे लगे है, बर्बाद हो जाओ तो, बर्बाद हो जाओ। और जाओ धसो, मरो मन हो, करो मन हो, धस जाओ, जाओ मेहरारू लाओ और दिनों रात हम जाओ, निकलो तू आपन जाए कहीं। जाओ, समझ गए? जाओ तू यार, जाओ, समझो? देखा तो भैया, हमार भैया देखो कचुआए रहते भैया। अरे अब का हो, का है? हाँ यार, बड़ा चढ़ा देखो, उनहू तोरे अच्छा के अच्छा ही। अरे हम मानित है बड़ा चढ़ा है भैया, लेकिन जान तो आज पहले अकेले हो कोनो बात ना रहा, अब यार शादी होइ गई, अब यका सोचो कि ओकर खर्चवा कैसे चली। अरे लड़के वाले को तो है यार, तो पूछो आगे बहुत खर्चा, जान तो कितना महंगाई है यार दुनिया में। अरे वो तो सही है, लेकिन कहते बतुआबे ना करो। एक तो जान तो भैया जुग जमाना कैसे है। बतवा लेना, देखो भैया, बड़ा है समझइहैं, अपने अच्छाई ले समझइहैं, बुरा कब्बो ना चाहिए अपने। अब समझइहैं का यार, चला जा, अब हमहू कमाए में और का। चलो भैया, चला जाए और का। चलो ठीक है, हमरे जाए था, लग जा रहे हैं हमरे। जाओ, जाओ तब और का।